अरे रजनी, उठ जा, स्कूल नहीं जाए के बा का? देखा, भगवानवा कपारे चढ़ गया है। उठ, स्कूल नहीं जाए के बा का? ए, उठ, स्कूल नहीं जाए का है का? हैं? स्कूल नहीं जाए के बा? चला था, सूरज कितना कपारे चढ़ गया है। अरे बाबू, आज एतवार के दिन आटे, सरकारी छुट्टी रहत है, कम से कम आज तो सोवे द चैन से। आज स्कूल ना जाए के है, हम ना उठाब। अरे बेटवा, आज छुट्टी है तो चला खेतवा कमवा करवा ले, खेतवा कमवा करे का हम अकेले थक जाइत है यार, जाने? देखा बाबू, हम कौनो काम करब ना, तू जा का पे काम करा। एक तो हफ्ता में एक दिन छुट्टी मिलत है, ओम तुक्का काम काम लगी है, हम कतो काम ना करे जाबे। आज हम सारा दिन हिये पहुँच सोबे, सिर्फ सोब, हम सोब आज, जा सारा दिन सोब हम। अच्छा, तो हम जात है बेटवा खेते, और तू घर दुआर देख्या, ठीक है? तो हम जात है खेते। तो आ घर दुआरवा केवल एक भाग ना जाता है, जा तू पे काम करा। अच्छा, हम तो जाते ही, और जा लौट के आओ तो हे हमका मिले, नहीं तो हाँ बद्धी निकोल दे, समझा? जौन तू बहुत बढ़ा जाता, समझा नहीं? हम जात है खेते, मन तो हो जाता है, ठीक है? लौटी तो काम बताई, जात है। यार, ई लौंडा लागत है कुछ गड़बड़ है यार, कुछ समझ नहीं आवत है। अरे गन्नी। चाचा, रजनी कहाँ है? अरे हियाँ, हियाँ, पहले बैठ, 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 बैठ के बताई, बैठ। का भा? अरे गन्नी। हाँ। ये रजनी यार, कोई नशा वशा तो नहीं करत? नाही चाचा, एकदम शरीफ है, कुछ नहीं करते हैं। नहीं, अगर कुछ नशा करत हो तो बताओ यार, तो का? नाही चाचा, नहीं करते एक हैं। नशा अगर बता देबे तो 200 रुपये दे देता। अरे चाचा, नहीं करते पहले नशा ऐसे नहीं वशा। रहा यार, पता नहीं कैसे हो गया है, इसको समझ ही नहीं आवत है। का बताई, नशा उशा तो नहीं करते हैं। तू के साथे रहत है, हो सकत है भाई तुका पता हो। हाँ चाचा, मैं साथे रहते हैं, हम जानी तले, लेकिन बताओ का भा बतिया पहले। अरे पहले सही रहा यार, पता नहीं सुबेरे से जगावत है, पता नहीं कैसे बहकी बहकी बात करता है, समझ नहीं आवता है। अच्छा। हाँ, तो कुछ नशा वशा करत है, जानत है? नाही। अगर जानत हो तो बताओ यार, 200 रुपये देब एक गलती को करे, अगर एक नशा वशा नहीं करते हैं। नहीं करते? हाँ, हाँ। तो बताओगे कि नहीं कुछ? हाँ, बताऊँगा, जब नशा उशा होते नहीं करते हैं तो का बताई? चला ठीक है, फिर हम चली। हाँ, चल चलो। भाई, जाते हैं खेते। ठीक। हाँ? चलते। अब आए है उठ के पहाड़ के नीचे, चली तिनका हम बताई, अब मौका मिला है। रजनी भैया, रजनी भैया। का बा रे? चला क्रिकेट खेली जाए, मौसम बढ़िया बाटे। अरे नाही रे बाबू, हमका कह गा है, काहे कि तू ससुर हियाँ मिला, हम आवत है ना, बद्धी निकोल देबे। ऐसने यार, ऐसे ही आई गए, ऐसे कह गए, पता नहीं कहाँ गए यार। ये यार, हम पतो ना जाबा। अरे यार, चला खेल लेवा जाए। नाही यार, तू यार माना करा यार भैया, ऐसे ना हो सकत यार। बाबू कहेन भाई बद्धी निकोल दे बाबू तो। मान ला भाई बद्धी निकोल नहीं, मान ला उठा लेन भाई उनका चमड़ा चप्पल से मार ओर देन भाई तो हमारी इज्जत चली गई यार। अरे यार, तो मार खा लिया, चला, लेकिन अब मौसम मन, तई मन बना है, चला खेल लेवा जाए। अरे यार गजनी नाही, हम ना जा सकी यार, माना करा बात हमार, बिल्कुल ना जा सकी। अरे यार, आवा चली जाए, बिट्टू का, दीपक का, सुभाष का बोलाई ही सबका यार, तू ना रहबे तो कैसे खेला जे फिर? तू यार बढ़िया खेला ते। मतलब कि अब चली, तोहार मर्जी है यार। हाँ यार, चली यार, चली। बाबू पता पाए जी, बहुत मार मारी यार। अरे यार, उन तो कहाँ खेते में काम करता है, आवा चली जाए। न पता लगे उनका। हाँ, हाँ। चल, देख, रुका रहा। चला। सबका बिट्टू हरेन का बोलाए है कि अरे यार, चला, आज से 100-100 रुपया बदे अही। हाँ? हाँ। अरे यार, तब तो हमहू आज 10 रुपया मिलाओ। हाँ, चला, 110-10 से होई गए। हम पाए हो। अरे, यहाँ एक हुआ है। आज छक्का छक्का उ सब डकाए दे पूरा गाँव, ग्राउंड ही। हमहू डका दे भाई, चौको मार दे। हमहू। अरे यार, इन्हन का बोलाए रहे, इन्हन का करत हैं यार? का बा? अरे यार, हिन बोलाए रहे खेला भी नहीं, हमहू खेला जाते यार, पता नहीं कहाँ बाटे। का करबे यार अब? हाँ, तू एक काम करा। ला बीड़ी माचिस तू धुआं उड़ावा और हम आवत ही लौंडन का बुलाई के। अरे नहीं यार, ना पी। अरे यार, काहे नहीं पीते यार, तू बीड़ी के मजे एक दान लाई ला, देखा तू। ला यार, तू देखा भाई, एक दान मजा लाई ला बस खाली। लावा। हम वो लौंडन का बुलाई के लावत ही, हाँ? हाँ, जा, बिल्कुल जा, जा। हाँ। अरे यार, हम बीड़ी त ना पी, लेकिन यार, कौनो चाल ओल तो ना है बात है। जैसे पापा घरे से निकले, वैसने इन पहुँचे हैं। लागत है कुछ चाल यार भैया। चली खेतवा में देखी तो बताई, चल देख खेतवा में आज। अरे चाचा जी, चाचा जी। हाँ। वह देखा रजनी हुआँ न, उ पियत है, बीड़ी पियत है। कहाँ बाऊ? अरे रंजीत के घरा के सामने जो एक महुआ पेड़वा ना है, खेत वाला है, हाँ, हाँ। उही निचवा पियत है। वही ठैया बैठे बा? हाँ। का बात के है यार? अरे हाँ चाचा, हाँ, हुई पियत है महुआ के निचवा। महुआ के निचवा? हाँ, वो पेड़ वाला बैठ के। अच्छा, ला तू हमार फरुआ देखा, हम ओकरा सुधार के आवत है, ठीक है? चाचा, पैसवा देहे जा हमार। यार, तू अपन पैसवा ले ला ना, ला, ठीक है? हाँ, जाते इनका हम सुधार के आई था, देखी कहाँ है। अरे यार, ये तो है नहीं। लागत है हमसे पैसा लेके झूठ बोली है का? रुक जा, चली बताई इनका, आज हम गजनी गजना बनाई थे, रुका रात बताई। चल सही, देखी था आज इनका। बस भाई वाह। अरे रजनी भैया, का पैसवा बा? कहाँ पाया? अरे यार, हम एकर लेहे रहे यार। हमरे खेतवा में तू का करता है? अरे यार, बैठा रहे हैं। हमरे पापा। हम कब तोरे पापा के पीछे पड़ा, तोहरे पीछे? पहले बताओ, पैसवा कहाँ पाया अरे भैया? यार, जेबवा में लेहे रहे ना। झूठ ना बोले। का बा, काहे मारता है? ओए, ऐसन दोस्त ससुर दुश्मनो ना मिले। ससुर हमरे पापा से मरवाए के सोचत आज पैसा कमाए। हो, तो हमरे बेटवा का झूठे फंसाए दिया कि नशा करत है? हाँ, झूठे। पापा। झूठे, हमार बेटवा नशा उशा नहीं करत, जानते? तो तू हमसे पैसा ले बहाना 200 रुपये झूठ बोले, हाँ? हाँ? पैसा दे। हाँ? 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 अरे, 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 छोड़। पकड़ा बाबा। जा, जा। इनका बहुत साल लोग पड़ा है। अच्छा बेटवा, अब तू ये काम वाम जिन करा, अब तू चला घरे। खेते बाड़ी काम जिन करा, एक काम कर ले, तो काम पढ़ा लिखा के डॉक्टर बनवाइए। आज तो हमरे बाप पूत में झगड़ा करवा दे ना, कोई बात हम मानब ना। तू चला भाग चला घरे, हम खेते बाड़ी काम कर ले, ठीक है? अब हम ना रहब इनके साथ, कबो ना रहब, अच्छी बात। हाँ, नहीं दी तो लड़ा के हमका तो का बाप पूत के लड़ा दी है, इतना बेफालतू है। हाँ। तो ये नशा करत है तू। हाँ। 200 रुपया चुरकी बने के ले ली। अब तू चला भाग चला घरे, नहीं खेते बाड़ी काम कर ले। नहीं, ले नहीं गेन, दई गेन। दे देहेन। ठीक है। जा अब तू घरे, अब हम तोका डॉक्टर बनवाइए। हाँ। हाँ, चला। ठीक है, ठीक है, ठीक है। हाय दोस्तों, मेरा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करना। नमस्कार दोस्तों, कैसे हो? हाय, आपको हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करना। ठीक है, जा रहा हूँ, नमस्कार।